कहाँ बा दरसवा? कतौ गवा होई घूमे बहल्लाएस। अरे मोरी माई, थक ही गए हम अकेले खेत में जात जात, कितना काटी अकेले, जीव बुरा जात बा। करत करत, अब पियास ताना लग जाता। ला बाबू, पानी। का पी ले, हमार दिमाग खराब हो जाता। तो जहर देते मर जाए खाए पी के। कौनो मिले सुनते ना हमें। लइ ले अच्छा पनिया। अब का करी, वो कहाँ गहन आ जावे तो उन्हें तिनगा रची। और तोहूँ तो खाली वैसे ले चली आऊ, जितना खाए के रखे रहे तो ना, का बताई, जाए दे। ऊ खाई ना, गट्टा मेला वाला चुग ग। सोचे कुछ मिल जाए। दिन भर तू खाते ही रहत, बुढ़ाई दे, तोहार पेट और भर साँय भर रहत है। घामे साए देखत हो धान काट के, का बनाए हो, कुछ बा? खाली पानी या कुछ लिए, वहू ना, कुछ मीठा पानी खाना में उहे दाल भात बना बा, सब्जी उब्जी रहा ना, जेने कहे है जा ले आवा, तब तो को अतई पता नाइन उनकर। वह आइ गयन गाड़ी लेके। इन्हें आज बिगड़त बल भर। आवे दे। हमेशा नाचत रहते हैं। आवे, आज इनकर खैर नाई। बतावा। बाबू ना आवत है ना, आज फैसला कइल तू। आवे। का हो, कहाँ रहे? उहे बताए गए रहे बजारे। बजारे गए रहे तो सब्जी ना बना बाटे, उल्टा तो है का कह रहे, जाई सामान लिए आवे बिदा ना, तो गया कैसे छुच्छे तू चला आवत है? तो सामान तो लेके आवत रहे, तो दू ठो दोस्त में लियन खर्चा हो पैसा। ला, ए देखा, तू इहाँ खटत है खेते में, कमाई कमाई लियावत है, नाश करत है, नाश पीटू। काट के आए धान। अब गोड़ रहे छुए के, नदिग्याड़ू नहीं त। लाज न शरम लगे, गोड़ दबावई। बुद्धि बा कुछ नहीं। का कही गत रहे, देहे रहे सब्जी के पैसा, 50 रुपये में कौन गया तो उहे उड़ाए चला आया। लुहाड़ाबाजी कइके कबहूँ केहू और तोहरे पीछे उड़ावत है, तोहइन जाए जा दोस्तनबाजी करत है। जवन तू इहाँ बनवत है, निपोर देत है। नहीं के समझे जाए, खेते में अकेले काटत है। खाली मुँहे देखे भरे के बस, देख के सोचत है, बड़ा बुद्धि बा। काटे रहे तो राजू बोले थे। पानी फानी के लियावे के नहीं, एहू ना आई गई। अब तू हूँ ऐसे ही है। का करी ना बनाए, जौन रही लुइये बनाई दे होते। अच्छा लुइये बनाई दे होते, का मसाला उतना ही रहा। अच्छा, का अब चारों महीना हम यहाँ ना आइब, चली धान काटी हम बाबू के संगे? शरम नाहीं आवता? कहत हन तो हऊ नाहीं आऊ। अब यार, ई तो कई दिन भा बियाह कई लिया अकेले काटी, बताऊ बा, तोहे आवे चाहे, तोहे तो जाए चाहे ना। तोहू समझे चाहे, जवान पतोह हो लिया जब खेते में। हाँ, खेते में लिया अरे उनके छोड़ा, खाना फाना बनाए, तोहे तो आवे चाहे। बाहर तक खाली करते फालतू, बस। कुल सरवा हमही देखी। बर्बाद करे तू लगा है बस, और कुछ नाहीं। बाहरो कमाई देखी, घरो कमाई देखी, कितना किलो का बहरे तू देखत हा, गत रहा सब्जी आने, उड़ा के चला आया। चली आई सजवाल ना सब्जी। सजवा ले आई। लिए ही, अनियरवा हो जाए तब। हम तो दाल साल ना आए हैं ना, तू वही खियाओ ना, का दिक्कत? अब जे खेते में से खट के आऊ दाल भात खाए, अगर गत के खाबो न करिही त का उन्हें काजू बादाम देता है पीस के, का दूध है उत त नाहीं ने। खाना गत के न खाई त का खेते में खटिही, काल ले रही। अकेले बात सोचे रहे, कादे रहे जौन हो, हमरा जिंदगी सफल हो जाए, यही बिल्कुल करत है। नहीं, बतावा। इन्हीं के पीछे हमरा जिंदगी नाश होता की। पहले सोचा, हम की ही दिक्कत है ना, अकेले मजदूरी लगाई दी, चार चार मजदूर, मजदूरी होते, वो मजदूरी ये बचे तो एटलीस्ट साग सब्जी तो आए। वो हम सोचत है, तो है कुछ समझ में ना आयो, तू तो सूट बूट जींस जूता चढ़ा लेबा और चल देबा। देखा, हमरे माई के फोन आवा त हमका जाए के बा नैहरे, हमरे भाई के बियाह हवे, लेकिन हम सोचत ही कटही ओटही हो जाए तब जाई। अब हाँ चली जाई त इहीं बाप बेटवा पटकबा मरबा इहीं। तो चल आओ, चली छोड़ दे। अरे कहाँ छोड़ देता है? तोरे कुछ समझ में आता है? देखत है। के बने खिया है मैं? जौन खिया होता है वो तू बकलोले है, किचिर किचिर त न रहे ना, हम चलते ही के छोड़ आई, हम बने जहाँ हम नैहरे जाए भी ना तैयार भए, खुशी के मारा एकदम चौड़ियाई लागत है। इनका लवंडिया बाजी करे के मिले नहीं है। अरे हम तो बनाई खियाई ना, इतने चाहे ना। फूक दे तो जरा जाबा, नदी गाड़ू ने ढेर उबाल मरबा त। नहीं घूमे आजादी नहीं, उहे चौड़रा बाजी ना करत ना, बड़ा है तो कहूँ तो कूदी है तो चला छोड़ा ही आई। कूदी है बियाह पर आबा। ना रहू तो खियाओ ना रहे का। चली जाब ना तिही नून मरचा ना तब लागे मोहे, समझा? जौन आई नाच के आवत है, एक थरिये लील लेत है। एक थरिये लील लेत। जैसे कादे सुधर के कादे रहो। चले ना, हम छोड़िया अब के नहीं हरे जा बाबू, हम अउबे न करब। ए नदी गाड़ू अकेले रहे, इनका दूसर में छोड़ देते ही नहीं। चला तोरे संगे खेतम काम करब, खाना मरे पड़े लागत, हमार दिन और खराब होत हमार का। मैं लागत है ना, रोज घूमत घूमत कौनो बहरे लड़की जरूर पटाए हन। अब देखा, ये पहले ऐसे ना रहन, बियाह के पहले खूब बतियात रहन हमसे, और चोरी चोरी छोला समोसा लिए खियावत रहन। अब बियाह के बाद देखा, तब हम पटाए ले। हाँ, पटाए हमार बाप जानत हम हमें लागत अब केहू और के घरे छोला समोसा जाते, हर ना ही आवत बड़ा जाता है छोला समोसा। 50 रुपया लिया दे दिन, भाजी लिया भी ना लिया है, तो वह 50 रुपये छोला समोसा बांटे दे चलिए। 50 रुपया तू तोहरे तो जहिरात ना, उ तो अपने जेबा से देत है, नैहरे विदाई पाए रहे। ये कमात ही। तोहरे कमाई में तो ऐसे ही आग लाग बा, कहत तो है विदाई पाए रहे। देत ना देना। रोज बहुत देत है की? किचकिच रोज दिन करत जा। अबे परवे 50 किलो गेहूं बेच मनत कहा तनका मारे लागे वहाँ कचर के तो सही हो जइहीं। मनसेधू है नहीं, करवा चौथ भूखी रहे। तब तो राजू एस पूजिन न भैया, लोटै लागिन। तब तो एस पूजिन लोटै लागिन जैसे भूत आइबे। अब आज कहत हइन कि ऐसे करो, उहे तो गलती करे ना, दुई दिना झूठे भूखी रहे, बगले से छोला हमें रपट दे जात रहा। चलनी में देखत उता हमें भौजी कहत रही, भूखी हऊ रहल ला, धीरे छोलवा खाए ले। हमके नाही, अच्छे से भूखी रहम, मनसेधू का आयु बड़ी होए, नदी ग्याड़ू भी दा। आयु बड़ी होए, ये कि चाहिन करी आयु अब घंटा रह अगली साल भूखी तो चक्कर में परेशान हो जाई, बल्कि दो बेटवा अकेले ही हम सोचे हम जीवन हमार सुखी जाए, तोहरो से हो जाए। हम सोचे अकेले ही हम चली खुश रहब, काऊ खुश रहब। ना में सब्जी मिले, ना कुछ मिले। ढेर बोलबा देब वहाँ खाए भरे के। अकेले ही हम खटी। सोचे शर्म आवे चाहे तो एक काम करा, इनका मुँह ऐसे बंद, हम यहाँ नैहरे जाम न पाओ, हम अउबे न करबई। एक काम करा, जिन तू नैहरे जा, जिन तू खेते में जा, हमें इतने बताओ करी का हो। हाँ जा, सूट बूट निकाला, हंसिया ले जा, धान काटा, और का करबा? अब इतने टाइम सही बात बा। अब घामे में ना जाओ, हम संझा के चला जाओ। तोहे कहाँ घमवा लागता? संझा के चला। घमवा ना लागत यार, मिला जाबा ना तो लड़कियन कैसे तोहे लाइन मारी, रच के करिया बता। बियाहे में बियाह परा त ऐसे बा, वैसे बा। अब आज लड़कियन फिकर परी। देखा वैसे ही कहत बाटे, तोहे बतावत है। तू हमें अरे अबे काल रात की चैटिंग करत रहन व्हाट्सएप में दूसरे से। ए, तो बोल ना, खोल के बोल। इनका तू ना जानबा पापा, भाई काल रात की ना कन्नी कौने पूजा से चैटिंग करत रहन व्हाट्सएप पे, हमरे रहत बे सोचा सौतीन पटाए हैं ने। का हो? ए पूजा, पूजा हरदम करत हैं। के ह पूजा, हमहू ना जानी। ई झूठ बोल बाटे। लइया मोबाइलिया देखी तोहार। ले ले मोबाइलिया ला देखा। देखा ला मोबाइलिया। हम तो कितना निक समझत रहे, तू बेकार। लकिया ला खोला। हाँ, लकिया ना चलावा, चली धान काटा, लकिया। देखा, लकिया हमें आज तक पासवर्डवा ही ना बताए हन। मेहरारू है कि इनकर काऊ है? चला, रहे दे, चला। आज तक अपने मोबाइल के लॉक ना बताएन, जब कहब बताओ या देखा ना हंसी के लाइक हंसा रहे दे, हम जाते धान काट पाई। अब तैयार हो गया, सुधर गया। रहे दे, कचर कचर। हाँ, जा, एक काम करे पापा, हम तोहे एक आइडिया बतावत हई। जाते धान काटे हम। जा तू काट या, कुल खेत काट के आया। जब ये धान न काटाई ना, तब इनसे का करा, खाली कह दे कि अपने मोबाइल के पासवर्ड बतावा। देखा एकदम ये ना शक्तिमान की ना नाचे लगी, पासवर्ड ना बताई। मतलब एकर अंदर मोबाइल के आज धान कट जाए, देख ली है तू। सही कहा तो। ई जरूर पटाए हन कतौ बहरे।